अरे बाप रे, बड़ी साली गरुआ है हो, का महंगाई के जमाना आइगा। कसो घरा मा हो सालू, अउब्या कि नाही इधर? आओ बेटवा, तोहरे खातिर कुर्सी उर्सी सब लइके आए हैं हियाँ। कहाँ सार मर गा? अरे घरैतीन, ओ घरैतीन, कहाँ गई हो? देखत नहीं ना हियाँ। मंगाए रुको जरा। सामान में लड़कवे गायब होइ जात जौन है, उतरे नहीं, कहाँ नहीं कहाँ चला गया। ई साला बंटहा, कहे रहन बाबू हमका कुर्सी लाया, कुर्सी ला दे सारे के तो उतरे नहीं ना। का जानी कहाँ सार चला गया। कस बे? हाँ बाबूजी। कहाँ रहा यार? घरे में रहे। ले कुर्सी पकड़, पकड़ो, नहीं तो जौन है। ई का बात है? प्रेस लाए बेटवा, प्रेस। चली पे प्रेसवा अपने मलवा के दे दिए भाई। आए? मलवा के दे दिए भाई। प्रेसवा मलवा अलवा के ना दे, नहीं मारा मोरा मिथरा जाबा सारे बंद रहा। ई कुर्सी लाए हैं। आओ का कुर्सी उर्सी सब लाए बेटवा, सब लाए कुर्सी। लावा एक कुर्सिया हमका दे दे, हमार चूतर कल्लात बैठी थी ना तखतिया पे। अब तुका देखा तो बैठ के पढ़े के ना पड़ी, कुर्सी बैठ के पढ़ा बेटवा तू। एक कुर्सी हम ले लेबे, कुर्सी अपने भौजी के दे देबे। भौजी ना पोरक नहीं दे का सारे, तोहरे खातिर लाए, भौजी के देबे जौन है सारे। काहे, पड़ोसियन में दे दे तो बहुत सही ना रही। पड़ोसी सारे तोहरे पड़ोसी के लाए हैं, दान बांटे के लाए ही हम। हैं? ये देखा, इनके चेहरे देखा था, हाँ? अरे का दान बांटे के लाए है का बे हमें? बैठ कुर्सी। देखा लज्जा सारे का चुप्पे से बैठ के पढ़ा है पाए, तोहरे खातिर लाए बेटवा, हम कपड़ा प्रेस करे ऐसे, बकचोद नहीं तो। एक आध मलवा दे जाओ बे, कह दे हमसे बियाह करे कहा है। तू सारे बंद रहा, यहाँ रखा, जा अपने महतारी बुला के लाबे। लेकिन एक बाबूजी, एक बात बतावा। जा, जा अपने महतारी बुला के लाबे। ये चीज तो भूलिन गया। हाँ, का भूल गए? पड़कवा के लाई? पड़कवा तोहार नाना लाई है। पड़कवा तोहार बाप लाई है। बाप सारे लाई है हमार, बाप हमार मर गए। बाप सारे हो गया। बाप हमरा ना चला नहीं तो हम जूते से मारे लगब सारे। जा बेटवा अपने महतारी भेज, पानी उनी लेके आवा यार, जा। जा तुरी बुढ़ऊ की। जा बे, सारे तू लोग बुढ़ा जाबे अम्मा की याद में, साले। अरे बे। हट, जा तो भेज दे। भाग। बताओ, मेहरारू को ना याद करी सारे, तो तू सारे खाने पाने देबे। अरे आवा हो घरौतीन, कहाँ हा? आवा जौन है। अरे पापा, ई का लाया है? का हाल है? ई कावा लेके आया है? अरे कुर्सी लाए हो तोहरे खातिर, कुर्सी लाए हैं, बैठा आराम से, और बहुत सब सामान लाए तोहरे खातिर। हम तो सोचे त्योहार पे मिठाई लाई लेके हो गया, तू कुर्सी लेके चला आया है। अरे यार का बताई, इतना तोहार बाप कुछ हमका देहे नहीं रहन जौन आके मिठाई खरीद के ले आए। मन में तो लड्डू फूटत रहन कि मिठाई लाई लेके आवत है। अरे तो हम जानत है तो मन में लड्डू फूटत है तो खवा देबे का दिन यार। एक तो हमरे ससुरो हमका कोनो ज्यादा पैसा नहीं दीस यार, जानत यार तोहार बाप कुछ दीस है नहीं, जो कमाए थोड़ा बहुत ही कुर्सी उर्सी लाए ले। चला ठीक है, तू मिठाई लउबे नहीं भैया, ठीक है। अरे यार, एक पापा, हम सोचत रहे तू मिठाई उठाई लेके आऊ, लेकिन तू लेके आया, खाली हाथे चला आया। अब तुझसे हम बोलबो ना करब, जा। तुझसे बोलब ना, कुछ लेके अउबे नहीं करता, खाए पिए के ना बोल। का हो, मिठाई ना लाब तो तू हमसे बोलबे ना करबू? नहीं, हम ना बोलब। अरे इधर आओ, तुका बताई, हियाँ आओ। हाँ, बताओ। पगलान यहाँ का? बताओ। मिठाई एको दिन और खवा देब जौन है, धनतेरस में जब पैसे नहीं रहा तो का हुआँ लेके आई, बतावा जौन है। तुका कहते मिठाई, रसगुल्ला, सब बर्फी खवा देब, ले चल के जौन है, तुका हुआँ बढ़िया बफर सिस्टम बैठाए के रेस्टोरेंट में ले चलब जौन है, घुमा लाब, तुका खवा पिया दिए। अच्छा, ठीक है। हाँ, एके खातिर नाराज नहीं हो जाए जौन है कि चला मिठाई नहीं तबे तू हमका हमसे बोलबू नहीं तो ना बोलबू। ठीक है। ई तो कोनो बात होत नहीं कि मिठाई आई तबे बोलबू नहीं, हमसे बोलबे नहीं करबू। चला ठीक है फिर। आ दीपावली है, बढ़िया दीपावली मनावा जी जौन है। चला कुर्सी उर्सी लाए, बढ़िया से घर में बैठा, खाना वाना। दीपावली है कि धनतेरस है? अरे हम यहू भुलाए कि का यार, तो धनतेरस है। यहू नहीं याद है तो तू लउबे मिठाई का। हाँ, हाँ, हाँ।